अच्छा, तो दुलहिन हमसे झूठ बोलत रही। नैहरे में यह एसी क हवा और टेबल पे बैठ के ब्रेड पकौड़ा, चाय कुल मिलत बाटे, ये हमसे बोलत रही। लाओ दुलहिन के लगे फोन लगाई, अब पता चली सच्चाई। अरे, ई केकर फोन आवत बाटे? ई तो सासू अम्मा क फोन हुए। अब का करी दादा, उठाई कि ना उठाई? उठाई लाओ। हेलो दुलहिन। हाँ सासू अम्मा, नमस्कार। खुश रहा दुलहिन, खुश रहा। कहत ये रहन है कि तू काव करत हो? हम काव करत रहन सासू अम्मा, हमें काव करे के बाटे? यहाँ बैठ के सोफा पे बैठी है, हमार भौजी चाय नाश्ता कुल चीज लाए के टेबल पे दियत है, खात है, एसी क हवा लियत है। यहाँ बहुत ऐशो आराम बा सासू अम्मा, बहुत ऐशो आराम बाटे। तोहरे हियाँ थोड़ी ना बाटे कुल आराम। हाँ दुलहिन, उ तो दिखाई परत बाटे, कुल हमरे लौकत बाटे। तू केतना एसी क हवा लेत हो, बहुत सुख बाटे तो वहाँ। तो एक काम करा, तू वहीं रहा, यहाँ ना आवा। अच्छा ठीक बा सासू अम्मा। हाँ, नहीं तो पता नहीं कान का बार बार फोन करत ही, यहाँ काम करे के देर होत बाटे, जो कचवाए रहत ही। अरे सासू अम्मा, तू यहाँ? हाँ दुलहिन, हम सोचन कि हमहू एसी क हवा लइ लेई, एक नाते पिछवे तोहरे खड़ी रहन है, हवा बड़ा नीक लागत बाटे। अरे नहीं, नहीं, नहीं सासू अम्मा, नहीं, हम झूठ बोलत रहन है। हम यहाँ धान बैठावे आई सासू अम्मा, चल अपने घरे चली, यहाँ नाई, बहुत यहाँ सांसत बाटे सासू अम्मा। नहीं दुलहिन, तू यहीं रहा, तुहें बड़ा सुख बाटे, तू यहीं एसी क हवा ले, हमरे लोगन जात है अपने अपने घरे। हे सासू अम्मा, हमहू चलब, ना ऐसे छोड़ के जा अम्मा, हमहू चलब। नाही दुलहिन, तू यहीं रहा, तुहें आराम बाटे बहुत, यहीं रहा कि हमरे यहाँ बहुत सांसत बाटे।